बप्पा। का बेटवा? जाई बुआ के यहाँ घूमि आई? नाही, कतौ नहीं जाए का। अरे जहाँ जात है, नमादिन करत रहा, कतौ जाए वाए नहीं ना। कुछो ना करब, नमादी ना करब। नमादी ना करबे? नहीं, अब तो बेरनियो रे डाल दे ही, जाई घूमि आई। अच्छा ठीक है, जा घूमि आवा, मगर नमादी ना करे। हाँ, हाँ, ठीक है, तो कुछ ना करब। बहुत है। ठीक है। आराम से जाया, ठीक है? जाई? जा घूमि आवा। ऐसे लौटे लाग्या ना, हाँ। तोहरे बुआ के यहाँ आम बहुत है। अच्छा। लेत आया। हाँ, हाँ, सही कहत बप्पा, बुआ के लगे है आम। सारे नहीं के, का बा? कुछ नहीं। अरे भाई, कुबारिया ता है भाई, टिया हो जाबे। आम लेत आया, आवे लाग्या तो। ठीक है, ठीक है। जात ही फिर। अच्छा, ठीक है। अच्छा, सुन, सुन। का भा? वही कुर्सिया पर कटहर तूर के रखे हैं, ले जा अपने बुआ के बरे, ठीक है, दे दे। का बप्पा? हाँ। बुआ कटहर खवउबा? नहीं ससुर, तोहरे मौसी खवाउब। तो नहीं का, जितना कही उतना करा। चलत ही फिर। हाँ, चला। कहत ही? हाँ। हमरे दिमाग में एक ठी बात चलत है। कौन बात या? बस या टेम्पू? अरे नाही, हमरे कहे के मतलब है, कहत ही, हाँ, कि कटहरो ले तो जात ही। हाँ। कौना तोहरे बरे लेत अउबे, और ओहमा के मुसरवा बुआ के दे दिया। चल, पटाई के। मारा महे कुबैया है, क्या होई जा बस तू है कि हमेशा जब देखा तब मजाके करत रही हैं। जात ही का इतना हड़कावत है? चला जा लइके टटू नहीं के। ठीक तो है, लेकिन छोट है। अब भाई मारा फिर, तो ये आई या बात। जाई? जा। जात ही। हाँ, जा। खुश रहा। आराम से आया। जब देखे तब बिगड़ते रही हैं। चला जा, अउबे न करब अब। ए भाई। या, या, या। चिया। दुल्हन तो जाएगी, हैं? यार, ये तो मछरी मारी जाती है यार। भाई, वो ससुर गरु है। कहो, मिलत यहाँ है? हाँ यार। क्या मिल गए? मिल गए? धरा, धरा। अरे भैया। यार, बहुत है मसौरी यहाँ यार। वाह गिरी वाह, हाँ, पकड़ भैया। अरे गजब। हैं? ये तो नई साइकिल कटहरो है यार। आज तो पैसा खाली जुगाड़ होइ गए। कटहर है, सब्जी बने। ससुर मछरी देखत है, देखे दिया। No, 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 no. वाह, बुलकी भैया, उलचा, उलचा, जल्दी उलचा। चली भाई, मारा सब जने। अरे यार, हमार साइकिलिया यार। कहो भैया, हमार साइकिलिया देखे यार। अरे यार, यही ठिया खड़ी करे भाई, कौन गाँव है, बड़ा चोर है भाई यहाँ तो। अरे हमार बापू हमका नई साइकिल देवाए रहा, अब मरबो करे। भैया यार, तोरे मछरी चक्कर में हमार साइकिल चली गई। वही में एक ठे बुआ के बरे अपने कटहरो ले रही ने। जात ही भा पैदल, अब का बताई। साहेब! कौन है रे? साहेब। तो पहाड़ कहीं दे है। साहेब, डंडवा साहेब। का भा, का भा? साहेब, हमार साइकिल हेराइ गे साहेब। साइकिल हेराइ गे? हाँ साहेब, साहेब, हमार साइकिल हेराइ गे, माँ चला हेरा। अरे कहाँ खड़ी करे रहा? वो हमें मछरी मारत रहे, वहीं देखत रहे ने। अच्छा चल ठीक है, जा थाने में रिपोर्ट लिखवा के आओ। ना, ये तो हेरा। अरे हम छुट्टी पे ही। नहीं, हेरा तू। हम छुट्टी पे ही, जा थाने में रिपोर्ट लिखवा के आओ। हम छोड़ब ना साहेब, हमार साइकिल हेरा। छोड़ दे हमका, जा रिपोर्ट लिखवा के आओ, तबे तो हम देखब। नहीं साहेब, हमार साइकिल हेरा, हम कुछ नहीं जाने। हाँ, साइकिल हेरा। नहीं है। जाहिरा। चल अच्छा, चल, चल, उठ। हैं? उठ। चला। उठ, चल। हमार साइकिल हेर दिया। हाँ। का हो, यहाँ पे बैठे हो, काम वाम करना है कि नहीं तुम्हें? कौन कार्य करी, बतावा? अरे, गोबर पानी पड़ा है, कौन करेगा यहाँ का? एके मतलब हम चली गोबर पानी करी, तू और कुछ क्या? करबू? अरे, घर का काम करना है अभी ना, बाकी है। तो वही घर में खाली कार करबू, बाहर कार करबू ना? अरे, तो कर लो, तो तुम ही कर लो, तो क्या हो जाएगा? चला ठीक है भाई, जात ही करे फिर। ले, खाब तुका कोयर देत ही आराम से। अब पलरा हेरी हम गोबर काढ़ी चली। यह यार गाँव वाले कहिहैं पढ़ी लिखी पतोह लावा। बेटवा चल के गोबर काढ़े, अब पतोह मेकअप करके बढ़िया पहुड़ी रहे घरे में। बड़ा नरक है यार। चलिए बेका घूरे भाई। फुफ्फा, गोड़ लागी। भैया खुश रहा। बियाह हुए। नाहीं फुफ्फा, बियाह हुए का आशीर्वाद ना द्या। काहे हो? अरे बियाह के बाद जो ये हाल होत है, हम बियाह ना करब। अरे यार, सबके थोरो जौन है, हमार पढ़ी लिखी मेहरारू मिली है। अच्छा। हाँ, यही बरे हम कार नहीं करवाई थे यार उनसे, तोरे बुआ से। ओहो। हाँ। कहाँ है बुआ? बुआ तोरे घरा में है ना, खाना वाना बनवती हैं। बलावा। चला बैठा तख्तो पे। गोबर बहा जाता है? हाँ, गोबर बहा के ठीक, बैठा। आओ। तो और सब घरे भले है भैया? हाँ फूफा, एकदम बढ़िया सब। तो कैसे आया? पैदल आए फूफा। अरे, ई नहीं कहत ही कि मतलब कि यह दुपहरिया मा मतलब कुछ काम है कि ऐसे घूमे टहरे आया? ना, ऐसे घूमे बरे आइन, हम कहीं चली मिल लेबे सबसे। अच्छा। हाँ। और सब ठीक है ना? सब बढ़िया। बुआ के बुलावा, कहाँ है? बुआ के मिले का है? अब काहे ना मिलब, बत्ती दूर आवे तो मिलब ना। चला ठीक है, बुला दे। कहो दुल्हन। अरे आवा तो, ये तोहरे भतीज आवा है भाई मिले खातिर। फूफा, बहुत गर्मी है लेकिन ना। हाँ यार, आज धूप बहुत तेज है। हाँ। क्या है, चिल्ला रहे हो? अरे चिल्लाई ना, फिर का करी, जब तुका सुनाबा नहीं करते, भीतर में घुसी रहत हू। गोबर पानी हो गया कि नहीं? सब होइ गया, जितना कार रहन सब कइ दिहन। ये देखा रिश्तेदार आवा हैं, इनका पानी। लागी। खुश रहो बेटा, और सब ठीक है? सब बढ़िया बुआ, बैठा। मम्मी पापा कैसे हैं? सब बढ़िया है। और कुछ लाए नहीं घर से? ए बुआ, जिन पूछा, जौन तोरे गौनक बगलिया गड़हिया है नहीं, वही सब मछरी मारत रहे, हम आवत रहे, और का नाम आए साइकिलिया और बैगवा धई दिन, खड़ी कइ दिन साइकिलिया और चला गए ना मछरी देखे। तो जब हम लौट के आइन ना, देखा तो ये माना बैगवा है ना साइकिलिया है, चोरा ले गए कौनो। कौनो सारे लंठ रहे होइहैं ना? नाही फूफा, लंठ नहीं रहे, चोर रहे। चोर? अरे वो है यार, मतलब चोरे चोरी करिहैं और का जौन है, हाँ फूफा। करे कौनो लौंडा। बहुत चोर है तोरे गाँव में। चला देखा, हम पता लगाउब कौन। हाँ फूफा, पता लगाया। ठीक है। अब तू लखा ना, जा इनके बरे कुछ व्यवस्था करा भाई, पानी वानी ले आवा। हाँ, पियासो लाग गया है। पियास लाग होई ना? और हाँ का? भाई, दोपहरिया पैदल आवत ही ना। जा लेके आवा पानी वानी। ठीक है, तनी गुड़ उड़ ले आऊ। जा ला के रखे हो क्या? अरे जौन है उहे लेके आवा, बिस्कुट उस्कुट ले आवा, नहीं जात ही हम लेके आवा, तू बहस ना करा, जा लेके तो आवा। जाओ ना, लेकर आओ, तभी तो देंगे। काजू कतली मंगवा दिया। काजू नहीं बतउबे, वहीं तोरे बरे हम ओड़ा पाव मंगा देबे। ओड़ा पाव नहीं फूफा, बड़ा पाव। उहे मतलब। चला ठीक है, पानी ये लावा, गुड़े के साथ पी ले। जा हो लेके आवा। ठीक है। जा। फूफा। आवत ही आए। कहाँ जाता हो? आवत ही है, क्या आवत है? जल्दी आवा, तोरे बुआ पनियो लावे गए हैं भाई। आवत है। जल्दी आया। ये तो भैया हमारी लागत है यार। आय? साइकिलियो हमारी नहीं आय। अरे, लागत आज चोरवा घरे के है का, हमका लागत। फुप्पा! ए बुआ! फुप्पा हो! फुप्पा! का बा हो? अरे देखा। का हो? या। अरे यार, इतना जोर चिल्लाने, हम तो कहीं कुकुर चढ़ बैठा। नहीं। हाँ। साइकिलिया हमार आय। ई तोहरी साइकिलिया है? हाँ। अरे तोरे घर में का करती आई साइकिलिया हमार? एके मतलब बैगो हमारे यार, रुका हम लेके आवत ही। रुका ही। कहो कि लाई से का सब? देखा, हाँ? या देखा, या, एमा बप्पा दे रहे हैं कटहरवा बुआ के बरे, या बा, या देखा, देखा, ये हमारी बैगिया, या कटहर, देखा। अरे तो राम कुमार जी, कैसे हियाँ हमरे दुअरवा साइकिलिया आई गई, बैगिया तो है, कैसे हुआँ मड़ा? अब हमका का पता कैसे आ गए, तू जाना, तोरे घरे मिली अब भाई। तो हमरे घरे में के लाइके धइ दे यार? अब तू जाना के लाइके धरे ना। एके मतलब यार केहू हमका लागत है जालसाजी खेलत है हमरे तो साथ। ले देखा। तो क्या हुआ? क्या नहीं हुआ, बहुत कुछ होई गवा। ई तोहरे बेटवे करामात आए। हाँ। ससुर कतौ केहू के आम तूर लइहैं, कतौ भिंडी चोरा लइहैं, कतौ कटहर उखाड़ लावत हैं। हाँ। और हमका ससुर तोहरे चलते है, अगर हमारे चलन तो उनका सारे करिहाँव हम तूर डाई। मोनू। बोलावा उनका सारे का। कहाँ गए? और कुछ नहीं लाए? मोनू। पप्पा, बुलावा जल्दी। अरे बोलाए हैं यार, आउते हुए सार काज नहीं। देखा, पकड़ बताई। का बा मम्मी? अरे चोरी हो गई, साइकिल वाइकिल कौन लाया था? या भैया, हम मछरी मारत रहे, हम कहिन का होगा, कौनो उठा लेइहैं, उठा लाइन है। देखो ना मेरा बेटा कितना संस्कारी है। झूठ बोलता है पप्पा, ये साइकिल चोरा के लेके आवा, हम जानी थे। अरे चोराइन नहीं। तो ससुर जब लावे लाग्या हा, इनका बताइ दिए के रहन कि तोहार साइकिल और बैग लेके हम चलता ही, आराम से आया मछरी देख के। बकरी पर रहे, हम लेके एकदम चलाइन खड़ी के भाग गए, उनका हके। तो हमका तो बता देते कि हम भैया के साइकिल लेके आवा ही, अगर हेरिहैं तो बता दे उनका। ये बेचारे परेशान हैं, पूरे गांव भर के चोरी लगावत हैं। हम इनका चल बैठे, फुफ्फा बता देता है भाई। भुलाए गए रही ने। अरे भुलाए गए रहन तो बता नहीं पाया सारे। मारा फुफ्फा, फुफ्फा मारा इनका। फुफ्फा रुका, रुका फुफ्फा। मार फुफ्फा इनका, मार सारे का, मारा फुफ्फा। गोड़ तोड़ दिया इनके, इनके गोड़ तोड़ दिया फुफ्फा। मारा फुफ्फा, गोड़ तोड़ दिया इनके, इनके गोड़ तोड़ दिया फुफ्फा।